के और तो है यार? सब भले हैं? सब भले हैं, बताओ के है, तो हम चिन्हते ना यही। अरे यार, तोरे सारे के सार प्रेम। कौन है रे प्रेम यार, हम केउ जनबे ना करी। अरे यार जीजा, तोहार मजाक करे वाली आदत गए ना यार। हम प्रेम है, सूरज के सार। तू साले फालतू हमका जीजा बनाए लेता, हम तो चीन्हत उन्हत है ये ना इन्हें। अरे नाही यार, जौन आटे जीजा भेजे हैं, कहेन जा कुछ सामान कहे रहे ले आवे क्या? साले अबे हमार शादी ना भा, मेरे को सारा ना आया है, कहाँ तू आ गया है? बहुत आनंद मिलत है। एक ही दोगा शायरी सुनाई। सुनावा। दिल तोड़ के चली गए बाटू, तोहका कैसे हम भुलाई। दिल तोड़ के चली गए बाटू, तोहका कैसे भुलाई। दिलवा में तू बसल बाड़ू और कनवा में तोहरे माई। का दिमाग खराब बा? नाहीं, ताली बजावे के रहन है। का ताली बजाई? हम तो यहीं यही। और के चक्कर चलत रहा का तोसे? नाहीं, जब बियाहवा नाहीं भय रहन, ओकरे पहिले के शायरी या तोहका सुनावत ही हम। अच्छा। आजा मीजा जल्दी से। अरे तेल ओल लाइ ले, हम कहत ही, तब मीज दे, ऐसने बस निछाना जुटी बाटू। अच्छा, जात है। एक बात यह है लेकिन। का? तू सबसे अलग ही है। का है का? असल में ना, सब मेहरारू के जौन आटे वजन के हिसाब से तोहार वजन 5 किलो ज्यादा बा। हे यार भाई, करा तनी सोवै दे हमका यार। नाहीं, हे, हियाँ ना है। अरे यार, लुकाई दे यार, जौन कहबे तौन करब हम। ना, कुछ ना करे, तू ऐसी तरह बहुत दाएं का हट जा, कहता है, हियाँ ना रह, बस। हियाँ से हट गया। अरे यार, ओ लड़ाई देख यार, जो कहत ही जौन कहबे तौन करब त नाही। चलो, लास्ट बार मौका दे दे। भैया। हैं? तोरे भैया आए ने? नाही तो ये ना आए, का भा? देखे ना उनका कतौ? ना, कतौ ना देखे उनका। अगर हेर के बता देबे ना, तो अपने बहनी साथे में बियाह करा दे। सही में? हाँ। अरे रुक जा, का बा, का बा, कौन बतिया भाई? अरे यार, बतिया का यार, मारे यार, दिमाग हमारा खराब कर दे यार। ये हमका मोटका कह के भाग बाटेन। का ये हमका मोटका कहत हन? अब यार, ई बतावा, हर मेहरारू से ज्यादा अच्छी ना यहाँ? हाँ, वो तो है ये है। तो वह चीज ये हम कहे, तू सब मेहरारू से अलग ही है, लेकिन तोहार जौन वजन है, वो 5 किलो, 5 किलो ज्यादा है सब मेहरारू से यार। भले का चला जा फिर। ना, रुक जा, रुक जा, रुक जा। मारा जिन, मान ला गलती से कह दे। ये तो बा क्रिकेटर होइ गए हैं, जवन छक्का मारी चपक गपाट से। अबकी ना बाउंड्री पारो चला जाबे, यो जान ले हाँ। ना, बाउंड्री पार ना भेजू, भेजे को तड़ी पार कइ दू जहाँ। बाबूजी, रुक जा, पहले हमारा मैटर क्लियर करा। का भा? कब चली देखवारी करे फिर? कौन देखवारी बे? अपने बहन से बियाह करावे का आदमी है। फोरी डाल सढ़ुआइनी के, अगर हमरे पीछे पड़त बता देता ही। हमका जौन आटे के हुआं लुकवाए, कहे जौन आटे जौन कहबे तौन करब, कहती आए बियाहे के लालच दे दिन, सारे रजाई खोल दे। हाँ तो बताओ, तू का लुकवाए ना रहे ही? लुकवाए रहत का करे लालच में पड़ गया। हाँ तो भौजी तू बतावा, इनके बात छोड़ा, बियाह कब करब फिर, कब करोगू? तोरे से लफंगा भाई साथे ना अपन बहनी के बियाह थोड़ी करब हम। जा भौजी। ए मोर सुना, ये जान ले नागिन यहाँ पूरा इतना खून पे यहाँ ओंठ देखत हा भाई, देखत हा। फिर। भौजी। का बा? मतलब हम धोखा दे दू तू हमका, हैं? केतक धोखा दे दी नहीं? मतलब बताए न होई तो सही रहा, बियाहो न करबू अब। अपने बहनी के साथे ना कराउब, कतो अंते करा देता, लड़की देखा दई, मगर तू ठीक से होई जाता और झूठ बोलब छोड़ दे और इधर उधर घूमब छोड़ दे। चला ठीक है। और सुधर जाए, बता देते ही हम। ठीक है। ना देखत बाटे बैट? हाँ। जौन बैट मारब ना, ठीक होई जाबे, इहो जान ले। अच्छा, ठीक है। बैटवा ना देखा। तब? जौन कहते ओकर दिमाग में नोट कर ले। अच्छा, ठीक है। एको काम गलत, आज के बाद गलत ना होई चाही। ठीक है। कबे? हाँ। कुकुरवा के देखा कैसे हड्डाई गया है। तोहरी खान तो लागत आबे। हमारी खान? फालतू ना बोल्या। ले बे खाए का। ले तैहूँ बे। अरे, एके का जरूरत रही यार? रह दे। अरे यार, तू तो ऐसे भाग जा जैसे जौन आटे। जब जरूरत ना है तो का करबे? जरूरत यार। हाँ, है, हाँ, सारे तू। ले बे टाफी। अरे यार। खा ले, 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 उठा के खा लेबे, कोनो दिक्कत ना है। अरे नाही यार। अरे खा लेबे, कोनो दिक्कत ना है यार, खा। अरे यार, हम गिरी हुई चीज ना खाई थे यार। अरे यार, नीके तो है यार। अरे नाही यार, ना खाब यार। अरे यार, ले खाई ले, कोनो दिक्कत ना है, बताउब ना केहू से, हियाँ साफे रहत है। चला ठीक है। हाँ, खाई ले। ए बे, देखत है? गरीब भिखारी सार, गिरा हुआ सामान खात टाफी। हे, मलेच्छ। हे, रुका तो। अब का कर रहे बे? हेलो, हाँ भाई, ई जौन प्रेम आ ना, गिरा हुआ टाफी खात है यार ई। हाँ, और सबको बता दे, गिरी हुई चीज खात है यार, भिखारी है सार। हम मजाके करे खाए ली थी। बहुत हा, हा भाई। हाँ, हाँ, उन्हों के लिए फोन करके बता दिया। हाँ, हम और जने बता दी। कहो, ई का करता तू? हाँ भाई, जौन हमरे साथ प्रेमवा रहत ना, गिरी हुई टाफी खाइस यार। सही में बहुत, हाँ, हाँ, बहुत तगड़ा बज रहा है, जेका कहत हैं। हाँ, गिरी हुई टाफी खाई ले, मुँह में भरे लीले आए। सही में। हाँ, हाँ, सबको बता, जल्दी, जल्दी ग्रुप में शेयर कर दे। ठीक है। ई का करती है तू? वैसन कामे करत है। जौन काम करे उहे बतावत, और का? तू तो चुप रह, दलेदर राम। ई दलेदर ना, दलेदर तू है, जौन हाड़ी से निकाल लेता है ना। कहाँ चलता है? चले का, चली जाए? का चली, मारे मूड खराब कर जाए यार। अरे यार, चल बे, आओ, चल, कहाँ कहाँ रहा? कौन हमरे जीजक हियाँ चले गया है। अच्छा? हाँ। चला, चला। जय राम जीजा। अरे यार, जौन आटे रास्ता हेरत हेरत हम परेशान होइ गए, जौन आटे। बहरवा निकल जाओ, बतलावा जाए ही। कतौ हमका लागत अब कि हुआँ छोड़ के हियाँ आके बनाइ लिहा का तू? के और है तो यार? सब भले हैं? सब भले हैं, बताओ के है तो हम चिन्हते ना यही। अरे यार, तोरे सारे के सार प्रेम। कौन है रे प्रेम यार, हम केहू जनबे ना करी। अरे यार जीजा, तोहार मजाक करे वाली आदत गए ना यार। हम प्रेम है सूरज के सार। तू साले फालतू हमका जीजा बनाए लेता, हम तो चीन्हत उन्हत है ये ना इन्हें। अरे नाही यार, जौन आटे जीजा भेजे हैं, कहेन जा कुछ सामान कहे रहन ले आवे क्या? साले अबे हमार शादी ना भा, हमरे एको सारौ ना आया है, कहाँ तू आ गया है? हमका लगा गलत आया है तू सब। कहाँ लिया के आया रे ते? जीजक हियाँ। पता है कहाँ बाटे घर उनके? हाँ यार, गौना पता रहन जौन आटे यार, भुला गया। अरे पूरा गौना तो है जीजे हैं, का बता बता, गौना पता रहा है। भैया, कौने गाँव में आई हम? तिगुड़ी। ये गौना के नाम बाटे? नाहीं बे। तो? दूसर गाँव नाम रहन यार, ऐसे कुछ यार। का ते भैया? हाँ? सूरज के घर यहाँ तोरे गाँव में, मतलब है? हाँ, एक जने यहाँ सूरज। अरे बे, वो तो हमार जीजा हैं। नाहीं बे, उहू के शादी ना भा है। अरे यार, हम इनसे कहते, हमरे जीजा के नाम बस सूरज और सूरज के जीजा के हियाँ जाए के है। एक बात ही बता बे। हाँ। ये दुनिया में जितना सूरज नाम के लौंडे रहे, सब तोरे दीदी शादी न किहे हैं? अरे नाही यार, हमरे जीजा के नाम बा ना। हाँ, तो हमरे गाँव में उ लौंडे के शादी ना भा है। तो कहत ही? हाँ? ए गाँव में केहू अनुपम नाम है? अनुपम? हाँ। अनुपम तो ना है। एके मतलब है, वो नहीं है ना? हाँ यार, पर उनके गाँव का नाम अबहीं याद आवता है, रामपुर में है अभी। तब का हियाँ चला आया जी, तो जी जरा था। रामपुर भैया आरी बगल कहाँ बाटे? कितनी दूरी हुए? हियाँ से कम से कम 4-5 किलोमीटर दूर। चल बे, पैदल आओ, चलिए ऐसे सीधा। लुआठ, हम ना इतनी देर से चलाओ चला थकवा डाए है, और एको ना साइकिल ना गाड़ी, 1-1 किलोमीटर लिया के आया कह कह के। अबे, पहले बता। हाँ। तो उन्हें विदाई चक्कर में ना घूमत आई से? ना भैया। नहीं यार, काम रहन कुछ। ना, ऐसे मऊ चला जाइत कबो कभार ना, जो ना आरी बगल रिश्तेदारी रहत है। अच्छा। हाँ। चल बे, एक जुगाड़ और बता दें, तो थकाई दूर हो जाए, विदाई मिल जाए, चल। चली जाए? हाँ, हाँ, चल। चलते भैया फिर। चला, तीन में पहचान आए हैं।